चलो बड़की जिज्जी, का बुलाइ लिया जाए और दुल्हनिया देखि आवा जाए। वही करती तो चलन है दखिनहा कि मुँह देखउआ दे आई, छुट्टी मिले। अरे ललका जिज्जी, हम सुनेन है कि चटकीला का पतोहिया बड़ा सामान वामान लाई। अरे दखिनहा, सुने का, हम देखेन है ट्रक पे लद के आया है सामानवा, बहुत सामान आया है, कौनो ऐसन सामान है नाहीं कि नाहीं है। पतोहिया का इनके सहा, सामानो भर दिया है कि पतोहियो नीक है। अरे दखिनहा, पतोहियो सुंदर है, कपड़ा लत्ता जौन नीक नीक मेर मेर का पहिरत ही रोज, कौनो ऐसन घर के नाई हुए, बहुत बड़ आदमी घर के हुए पतुआ। अच्छा ललका जिज्जी, जब इतना बड़ आदमी रहा उ, तो कैसे करे चटकिलिया के यहाँ ब्याह तय होइ गए? एकरे तो घरो दुआर नाई शुद्ध बाय, वही बाय दुई कोठरी। घरा भले नाई है, बेटउआ नौकरिया पाइ गया, घर बनवाए नाई लिए। घर बनवावत कितना देर लागत है जब पैसा रहत है। सही कहत ही ललका जिज्जी, जब पैसा रही तो घर बनवावत देर नाई लागी। लागत है वो नौकरिया देख के करिन है बियाहवा कुल। आजकल सब नौकरिया देखत है और का हेरत है, खेत बारी के हेरते नाई है। आजकल के पतुआ केकर खेती बारी करे के सोचत ही, घर ही में रहे के सोचत ही। वो देखो बड़की जिज्जी के एक जनी आई है, बहरवा निकर के लहसुन धनिया लाए लावत ही, मोहरवे बाय। बड़की जिज्जी बहरवा देखात नाही, घरम है कि कहूँ गई ही खेते बारी। चलो गोहराओ बड़की जिज्जी, ना होइहैं तो पतोहिया बोलबे करी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ आई बड़की जिज्जी? नाई बोलत ही दखिनहिया, तै गोहराओ तो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ना जनी कहाँ घुसरी ही, नाई बोलत ही एक्को आखर। कितना चिल्ला चिल्ला गोहरावा जात है, सुनत नाई ही। बड़की जिज्जी, अरे का ललका दखिनहा, का गोहरावत ही? जाओ बड़की जिज्जी, कहाँ रही दादा, इतना देर पे निकरी हो, कब से चिल्लाई था हमरे। अरे पिछवा रहेन वही, घर प्लास्टर उस्तर हुआ था, सर सामान कुल यार वार टारत रहन। अरे बड़की जिज्जी, दुल्हनिया देखे नाई चलबो? ये आए रहन हमरे, जात रहन। केकर दुल्हन देखे बहिनी? अरे बड़की जिज्जी, चटकीला का पतोहिया, ब्याहवा कइ के लाए नाई ही। अरे सही कही ललकी दखिनहिया, हमरे तो होशिये नाई रहि गए रहा, हमहू को मुँह देखउआ देखे दे गए रही हमरे किहाँ। तो चलो बड़की जिज्जी, देखि आवा जाए और दइ आवा जाए मुँह देखउआ, नहीं पतोहिया रहे कि चली जाए। ई का रे दखिनहिया, रहे कि चली जाए? मने बियाह कइ के लाई रहे खत्ती कि चली जाए खत्ती? अरे बड़की जिज्जी, हमार कहे के मतलब है कि मने दुइ चार दिन रही कि चली जाई नैहरे ही लागे। तब ये कहो, तू कहत हू रहे कि ना रहे? चलो बड़की जिज्जी ना, ले लो पैसा वैसा और चलो देखि आवा जाए। हमरे तैयार होइके आए हैं एकदम से जाही खरती। ये दुपहरिया में चलत ही दुल्हन देखे, सबके सूता बैठा रहत अंदर दुपहरिया में। तो का भे बड़की जिज्जी, दुल्हनिया ना देखइहैं का? अरे दुल्हनिया काहे ना देखइहैं? तब का बड़की जिज्जी, चलो ई देर ना करो। चलो तब तोहरे दुइ जनी चलत ही तो हमहू चली लागे देखि आई, अकेले के जाई। ए दुल्हन, दुल्हन। हाँ बताइए मम्मी जी। कही था कि देखे वखे केहू आई तो कहि दियो बूढ़ा हमरे नाई है, और केहू से बोले वोले ना ढेर। ठीक है मम्मी जी, हम किसी से नहीं बोलेंगे। हम तनिका जाई था बगियावा महिया, जाई अमवा अमवा तनिका देखि आई। ई काम के बीच में बझान रह गए, गए नाई, का जनी लड़के झोर खाइन कि बच्चा हक्को। ठीक है मम्मी जी, जाइए आप। चाहे जे देखे आई, मुँह ना उघारो, बैठी रहो वैसे। आइब हम तो देखाई वही लागे। ठीक है मम्मी जी, जाइए आप। अरे बहिनी, दुल्हनिया तो अकेले बैठी, घर में केहू हइये नाई है। अरे बड़की जीजी, यार और होइहैं सब जनी, बैठो, अब्बा अइहैं, दुल्हनिया देखइबे करिहैं। अरे बड़की जीजी, दुल्हनिया तो बड़ा नीक कपड़ा उपड़ा पहिरे ही। अरे कहत नाई रहन दखिनहिया कि जही जात है देखे तही कहत है कि बड़ा नीक कपड़ा उपड़ा पहिरे थी रोज। अरे सोफो फो तो बढ़िया दिहा है, देखत ही बैठ गए जैसे वो गए ही में। सामान वामान बड़ा नीक नीक लाई ही। बाहर कमरवा देखत ही भरा है खाली मिठाई से। अरे दुल्हन, बोलत तो नाई है, बूढ़ा तोरे कहाँ गई? अरे शर्मात है दुल्हन, चिन्हत तो है नाई हमरे सबका, बूढ़ा होती इनका तो चिन्हती। सही कहत ही ललका जीजी, हमरे से शर्मात ही। अरे बहिनी शर्माओ ना, हमरे पड़ोसी होई तोहार। बड़की जीजी का तो जनते होबो, सुने होबो बहुत जनी के मुँह से आई हो जब से, मोटका जीजी, मोटका जीजी। अरे अबही नई नवेली है, चार दिन भय आए, का जान पइहैं केहू का, जब आवा जावा जाई तब जान पइहैं। अच्छा हमरन के नाई चिन्हत ही तो ना बोलो, लेकिन बूढ़ा कहाँ गई ही तोहार, ये बताई दियो। मम्मी जी गई हैं बगीचे में आम देखने, कही है कि कोई आएगा तो बात मत करना। आ जाओ बहिनी, ये का कहि के गई है चटकिलिया कि केहू से बोले ना? तब तो बड़की जीजी नाई बोलत ही दुल्हनिया। सही कहत ही बड़की जीजी, जैसे अपना ही चटकिलिया वैसे बनावत ही पतोहिया का। चटकिलियो का देखत हूँ, केहू देखत ही तो मुँह ऐंठ के हरियन कइ लेत ही, बोलत नाई जल्दी केहू से। सोचत होई कि आई बोली बतुआई पतोही तो हमें कुछ सिखाए ना दिए। तब ठीक है दुल्हन, हमरे सब जाइत है, अब तोहार बूढ़ा अइहैं तब आई। तुम्हें बोलही के मिनहा कही गई है कि केहू से बोलबे ना किहो। चलो हो ललका दखिनहा चला जाए, अब बूढ़ा इनके अइहैं तब्बे मुँह देखउआ दिया जाई।